नकली दरोगा, असली। ओ जरा सबर करो। घरे मा यक्कै लड़िका, उहो लड़चट्ट निकरिगा। घरे मा यक्कै लड़िका, उहो बदमाश निकरिगा। इसकी माँ का भोला। अब दिल तोड़ के देखाओ, डरे है कोनरी। आगरा। ये। आगरा गलत जगह उतर गए हुए रे, गोंडा आवे के है। आओ फट से, इंतजार करते हैं सब। हेलो। हाँ। बैंक से बोली थे। हाँ। हमका लोन मिल जाई? खड़ा लेखो, पैसा पिसावा। लागत है किराना वाले दुकान में फोन लग गया। हाँ लाला, का भा? अरे का बताई अम्मा, सीटी स्कैन कराए लिहन, पूरी जांच होई गई, कुछ निकरबे नाहीं किहिस। लाला, एक बेर पोस्टमार्टम करा के देखा, शायद कुछ निकला तो निकली ना आवा है। कितनी बार लेते हो दिन में? दो तीन बार ले लेते हैं। कहा कमजोर परे हो तो बतायो, गोंडा तैयार है। ये खाए आस्की लगाए चूना मरे तीनों त्रिलोक पहुंचाए दे। रूपा! का हो रूपक फूफा? ये मेरी भांजी है और मैं उसकी खाला हूँ। देख सकते हैं हम दोनों सेम सेम हैं। कोई बता सकता है? कौनो बड़ी बात नाई ही, यक्के कंपनी के दुई प्रोडक्ट। मुझे हालात से टकराना है। गोंडहन से न टकरायो, नहीं मारी 75 वाला ही जो हड्डी गांठ चार ठो लिया, वो अंदर कर जाए फट से। गोंडा बस्ती बलरामपुर के भइया भौजी देख लेव, सऊदी अरब मा ऐसे बकरी चरावे के परत है दादा भइया, बड़का भइया हमार। सऊदी मा कुल कैले हौ, हियाँ करे के परे तो छाती फाटत ही तोहार। 400 रुपया दिहाड़ी और राशन, आस्की, बीड़ी, तमाकू कुल खाए के बावजूद। दोस्तों, हमारे यहाँ रात में सोया जाता है, आप लोगों के यहाँ पे? हमरे सबके यहाँ रतिया होते सब मरी जात हैं।